मुझे रूप ने कहीं का नहीं छोड़ा, ऐसे गलियों में लाके दिल तोड़ा, कि घुघरू बाँध ली मैंने, कि घुघरू बाँध ली है मैंने। अरे हमारे जिज्जी, तू गौतू दादा, का एकदम गुम सुनिया से मुँह बनाई हऊ? हाँ भतरा काटा, तू तो खाली गावने ही सूझा बाटे, काम बूता सूझा नाई बा। और जौन निक्का चीजिया रहा तवन केहू काम करे है, यही लहसुन उखाड़े माई हमार है, और ये जनी माई टमाटर तूरे गई है, गोभिया हम्मे काटे भेजे हैं, फुरमाई है। इसे हमार माई हमार सास हुए हैं, भतार काटो लोग। एक तो बुढ़िया, बुढ़िया इतना जीव के जर कइ देहे बा दादा कि हमारे जीव कचाई गवा। हाँ, अरे नलिया के पनिया लाग बराहन कइ देहे बा, भतार काटी है। मने कैसे हम गोभिया काटी, पूरा गोभिया खेतवा रसाई के बाटे, धसत बाटे, हैं। इहे जीव जरत बा कि बुढ़िया के लाके ही मुड़िया घुरिया से दी, हाँ, आज उनका भद्रा उतार लिया बा। तनिका भर लड़िया आग बस यही लोठाई बन्ने आज। अरे जिज्जी, ऐसा ना कहा हो, तोहर सासू अम्मा हुए हैं, ऐसे काहे कहते हो जिज्जी हो? हाँ, हाँ, भतरा काटे, हमार सासू अम्मा हो, तोहर सबके नाई हो ना, कुल धना दौलतवा खाली हमें ही दिए, कहाँ समय उनके पतोह है, और तोहरे सब नाई हो पतोह ना, तोहरे सब भगैली हुआ। आ नाई हमारे जिज्जी, हमार कहे के मतलब ही नाई, मने हम भाग के थोड़ी ना आए ही दादा, हमहू शादी बियाह कइ के आई, हाँ, रीति रिवाज से। गजब कइ दू जिज्जी हो, चार मनई हमार बदनामी कइ देबू। ऐसे भैया बाबू लोग सुनिए तो का कहिए कि ललकी सही भाग के आ होई। हाँ, तो जिज्जी ना बोला करो सबके सामने। तो बोल ले हो, अब्बा तोहार सबके सामने ही इज्जतिया उतारम है, अगर ज्यादा टेढ़ मेढ़ करू, गौने औने गावे का। जवन काम करत हो, तवन काम करा, हाँ, हमरे बीच में टांग अड़ाओ ना, तब गोभिया अभिया से लोटे लगा, कुल टूट टाट जाई, हाँ, जाने भगवान का इतना जात बोले ना। अरे जिज्जी, गोभिया में ना लोटू, टूट जाए तो बूढ़ा तुहे तूर दिए हो। हो देखा लोला लाल का नानी के चिदुअरत हैं दादा, त हइये नाई अचरत हैं चिदुअरे। अब्बा चिदुअरत हो ना, अब्बा आइल तुहे कब्बा लतियाई भाई, अब्बा मार सोटे सोटे तोहर दिमाग ठौरी हो जाई। हाँ, जब देखिए तब हमरे बारे में हँसिए, हमरे बारे में हँसिए, हैं? हम चाहे जवन करी, हैं? बूढ़ा हमसे लड़िए तो हम देखब, हैं? तोर कौन हक हो रे बोले वाला, हैं? ते जहाँ है ना तवन करत है कर, नहीं तो जाने भगवान दूनी मिली कब्बे चटनी बना दे खेतवा में चटनी, हाँ, घरा पीसे के जरूरते नहीं पड़ी। अच्छा ये हमार दीदी सौरी। का कहू लड़का दीदी सौरी, बड़की दीदी सौरी पर अब का हो? ये भतार काट लोग का कहू, हमरा सौरी पर बाटा चुलपहिया गोरहर का भतार काटा है। हमरा सौरी पर देखा दे बाटे कि का करत है माई हमार, हैं? आ मोतिया बिन है के बा का चश्मा उश्मा लगवा के पड़ी भतार काटा ही जवनिया में, हैं? अब्बा ज्यादा आज शब्द बोलबू ना तो देखत है गड़ा नलिया में के पनिया ये पिया दे मुँह, हाँ, बोले लायक नहीं रहबू माई हो। ऐते बुढ़िया करकस कई का राम जाने हम्मे खाई लियत आटा है। आ एक तो यहाँ दूर मिली हम्मे एकदम जीव का जरर करा रहे हैं। हमें ऐसा बोलती है, बोलवेबे करी हैं, शांत नहीं रह दिए हम्मे। सोचत ही बड़की जिज्जी सुखी ना रहे, हमें ऐसा बोलबे कराए, हमें ऐसा बोलबे कई के मर मिट जाए। इनके समधन दजात लई है कुल। अरे ललका जिज्जी, सौरी नाई कह जात, सॉरी बड़की जिज्जी, माफ कइ दियो, ठीक है बड़की जिज्जी, तुमसे ललका जिज्जी ना माफी मांगत हई, हाँ। अरे तब यस बोल कर ना कि बड़की जिज्जी हमें माफ कइ दियो, तो सौरी सौरी कहत तो गुस्सा नाई लागी माई नहीं के, हाँ? मने हो देखा हमरे खेत में सौरी पड़ जाई। अच्छा है, हमारे जिज्जी गाय ना देतू है, एक ठी कौनो गाना सुन्नर के है, हमारे जिज्जी गाय दो, तोरे मुँह से बड़ा नीक लागल है। ठीक है दादा, जब इतना चिरौरी करत हो तो गाय दियत है, कौन बड़ी बात है। अरे नदिया किनरवा मादार पाती, नदिया किनरवा मादार पाती, कौनो झगड़ा लगवाइस भतार काटी, कौनो झगड़ा लगवाइस भतार काटी। अरे हमारे जिज्जी बहुत गजब गाना गाऊ हो, ई कहाँ सीखे ले हमारे जिज्जी कुल गानवा? अरे नदिया किनरवा मादार पाती, अरे नदिया किनरवा मादार पाती, देख नैया झगड़ा लगवाइस भतार काटी। का कहू ललका जिज्जी, कैसन कलंक लगात हऊ दादा हो दादा। जा हमार ललका जिज्जी, अब्बे तोहर एक्को करम नाई छोड़ब, हाँ, एका तो जान लिहू। नाई सही सलामत से गाना गावत हू गाव, हाँ, ना त वहीं पटक के ना अब्बे लतिये ढारब। और ठंडी के मौसम बा ना, कुल कुल करम होइ जाए तोहर, हाँ, नाही त। अरे तुहू देखना बहिनी चिटकत हू, हाँ, नाही त मने ये हंसी मजाक के लिए गाना गाए जाता तो और भड़कत हू, हाँ, आग बबूला हुआ थे। चुप रही के मार के सुना, ना तुहू गाय हो गाय वो एकाध गाना। पैजनिया गिर गया नाली में, झुलनिया बासवारी में, झुलनिया बासवारी में, सारी दहिया गिर गइल बलम कया कवारी में, सारी दहिया गिर गइल बलम कया कवारी में, बलम कया कवारी में, बलम कया कवारी में, सारी दहिया गिर गइल बलम कया कवारी में। अरे हमारे जिज्जी, तू जवन गाना गावेलू ना, एकदम सुपर हिट गाना गावेलू हमारे जिज्जी। मजा आ जाता तोर गनवा सुन के। इही नाते, इही नाते जिज्जी हो, तुमसे हम गनवा गवाई दे, जान लियो। अरे जब तोरे गावे क ढंगे ना रही, का गइबू, हाँ, हमें से ना गवाइबू। भैया बाबू लोग, हमार वीडियो, हमार गाना कैसे लाग? अच्छा लाग हो तो वीडियो लाइक कर दियो और चैनल के सब्सक्राइब जरूर कर दियो। ऐसे ही रोज मस्त मस्त वीडियो हंसी मजाक वाला आप सबके पास लेके आए, ठीक है भैया बाबू लोग?